इनके से हम प्यारइ नाई करी, तबउ पता नाही का हमरे पीछे पीछे पछियाए रहत ही। खेते बारी जाई तबउ, घासे कोहरे जाई तबउ। ऐसे हम इतना प्रेम लगउबइ नाई करी दहिजरा नाती, तबउ हमरे पीछे लग। दहिजरा नाती कहूँ भाग नाई जात है कमाए देश परदेश, नाही तो एकर तनिका मौका हम पाइत, हम अपने जैसी लभरवा के साथे कमाए जात, कामे जात, एकर दीदा लागत नाई, बार बार घरे 10 दाईं आई, चाहे जानो में रहे। भाग भाग मार टिकुलिन देखे आवत, एका देख ले मार खून दहिजरा नाती जरत रहा। बैगन। ना कमाई ना धमाई है पैसा। का हो, खोपे ना हो, ना हो, का हो? आराम से बैठी यार, बाप रे। या, आई यहाँ पलरा ढोई के लागत है, पहाड़ा उठाए रहे हैं। चाचा बाय ओलर गया है, पैसा दा, ज्यादा हम शॉपिंग करावे। शॉपिंग करावे जैसे। अरे हरदम पैसवा मेरा भूखी रहत है का, हमरे समझ में ना आवत। हाँ, हाँ, जब देखम तोहरे पैसा भूख है मरे ना, और कथे तो भूख है नहीं। तू दिन भर टहर के अउबा, काम करे जाबे ना करबा, कहूँ ना दरे बैठा रहबे। पैसा चाहत तब मेहरारू चाहत, ठीक है? तो तोरे पैसा ना तो का करबा मेहरारू? न तू खेते न बारी में काम करबा, बस मेहरारू टिकुली लाली लिपस्टिक देखत बैठा रहबा। तू यार हरदम यहाँ गुस्सा नहीं रहा तू उनसे, खिलाफ उलाफ रहा तू का हमरे ऊपर, हमरे समझ में ना गया। हट जा हमरे लगे से, हमरे लगे सटा जिन। भगवान, हट जा, हट जा। जना लड़ाई में कहाँ पैंट वैंट फाट डाए हैं यहाँ। ए, हमार करेजा। हट जा, हट जा, हट जा, करेजा रेजा लेके, हटा। कतई एकदम हरदम जना भांग गोली खाए रहा थे। भांग गोली खाए, जैसे तू खाई गई है ना। अच्छा, छोड़ दुनियादारी, हमका खाना वाना दे, हम खाई। खाना नहीं है, चाउर नहीं रहन, ना आटा ही रहन, ना सब्जी कौनो रहन, कुछ नहीं बना है। कुछ नहीं बना बा। का धरे है? ना, ना, घरे में कुछ नहीं ना, आटा, चावल, गेहूं, कुछ नहीं। ये सब मेरे घरे मुड़े नहीं आई जो बा। तोहरे चार सहूर से कुछ तोहरे बरे नहीं, अब सब बरे बा। हाँ, मतलब सब बरे बा, तोहका बरे बा, एका कढ़ैया चाप के बैठी रहा, और हम जवन है ईटा गारा कह के आई, साले कहाँ है, तो तब दा पैसा नोटिया दा हमका, जाई तब खाना लेके आई। अरे तो पगली, अब दुए दिन कमवाई करत भवा, जब मिले तब तो दे बना। राम हो, ये जब जइहैं तब इनकर काम नाई लागत, न पैसा पावै, इनकर उड़नी आई रहत है। रे भगवान। गुस्सा नहीं रहत है, गुस्सावा जिन करा करा। अरे काहे रिसियाइल बाड़ू, जान लेबू का हो, बोला हमर सुगना परान लेबू का हो। का देत है? बस यही है। यार, गुस्सा रहत हूँ हरदम, हमरे समझ में ना आवत। कम से कम कभो त ठंडे दिमाग से बोल दे और प्यार से बोल दे वगैरह, हमरो करेजवा अगर ऐसे ठंडे जिए से जा कहूँ कमाए के ऐसे नोट लियावा, बेगिया भर भर हमका दे, हमरो आत्मा खुश रहे। चल, त टेंशन मत ले, अब हम तोका इतना, इतना रुपया लइ आउब, इतना रुपया लइ आउब, एकदम चाप के उलट देबै तोका। सब दिना से 10 साल से बियाह भा, तो संगरे चाप के लिया उलट दे दे है। अगर नैहरे से ना पहने तो हियाँ मर जाई। चल, ठीक है, चल खाना दे हमका, हम खाए अबहीं जात हैं। हाँ, चला दे निकाले यार चाप के। दहिजरा नाती चक्कर में हम अपने लभरवा से मिले नाई पाई, हमसे इतना प्यार करा था, हमरे बरे रह नाई पाए, ना ओकरे बरे हम नाई रह पाई। चली देखी का पता है, आई हमार लभरवा मिल लेई, दिला हमार एकदम खुश हो जाए। बतावा, इतनी देर होई गई, हमका बोलाई लेहन, कहे ना आवत ही, अबे तक आयन ना, कब तक खड़ी रही, का पता अबते ही नहीं है, देखात ना यहाँ कौनो कहती अबे। पपीतवा नाई पका है, नाई तो काट तोड़ खाते ही रही। बताओ, जौन बड़ा बड़ा है, पक्षी नाई बड़े तोड़े के, का बताई, अबते ही। का बड़ा बड़ा? ये पपीतवा, इतनी देर ये तोहका लखात रहे हैं, वही का ये पहले बतावा, कब हम तोहार इंतजार करत रहे हैं। तो कहूँ और टिक गए रहे, का लगत है? वाकई में बड़ा बड़ा है पपीतवा। वाह, बड़ा गए तोड़ ना है, पति पक्षी नहीं पे कब्बे फोन को लगता है। उठाई का? नहीं, तोका उठाई हमका। नहीं, हम उठाओ। हम तोका उठाओ। नहीं, हम नहीं, हम ना। आज हम तोका उठाओ। अरे पागल, इस दिन का है, जानती है कि नहीं? नहीं तो वही। अच्छा, उठावा, हम तोड़ा, मन कहा था यहाँ। हाँ, चलते हैं। उठावा, उठावा। तोड़ू जरूर। हाँ। अब तो छुट्टा जाता है ऊपर। अरे का भवा छुट्टा ई पागल? जानत हा बहिन, बहुत देर लागत है के मुँह में। देखा ना, करिया है। लेकिन ई बड़ा ना है। तब कवन तोड़ी, ये बड़ा रहन, ये बहुत अच्छा लागा है। ई ओसे बड़ा थोड़ी ना है। जैसे कहा, जान रहा, हम कब्बे का यहीं बैठी है, पपीता तोड़ ले ही, चलो हम बैठ बतिया जाए, आवा। चला। बात है। चाहे जवन हालत हो जाए, हाँ। शादी हमसे करा अब। हम बहुत इतना दिन जिए लिया, चुप्पे चुप्पे मिले आई। अरे, तो हम कहाँ कहा तो एक बियाह न करब। पागल, बियाह बस कुछ दिन के और बात यह है, बीते दे बस। जब आई तब देखा, कहबा कुछ दिन बीते दे, अगले महीना करब, हो एक साल बाद करब, बहिनी के शादी कैले, हे कैले, भाई शादी कैले, सबके शादी होई के हमें का हमारी जिम्मेदारी नहीं है। अब हमार शादी होई चाही बस। 5 साल होई हमसे मोहब्बत करी, कहुआ ये उखी में, कहुआ हरारी में, कहुआ चरी में रोज बुलावत रहत है। तोहरे खातिर, तोहरे चक्कर में हम अपने आदमी से रोज झगड़ा लड़ाई करे रही मिले खातिर। आ तब भी तू ना सोचता कि हाँ बियाह करी कि ना करी। देखा, हम तोहका एका त नाई कह रहे कि हमरे खातिर तू अपने मनसेधू से झगड़ा करा। अरे बाप रे, पहिले ई बतिया त नाई निकाले ऐसे नहीं। जब अपने आदमी बोली हंसी तो तोहरे मिर्चा लागे, जैसे मघऊ मिर्चा थूस जाई ना। अब तो कहा तो हम नेकत नाई कह रहे हर के रहे कि जिन अपने आदमी बोले बतिया। हाँ तो और का? आज मिटी, आज घरी हम आउब ना मिले, कब शादी ना करबा। का हम कहा तही का कि सदिया न करब? तो कब करबा? आज 5 साल से झेलावत है, कितना झेली तोहरे चक्कर में। हम अपने आदमी छोड़े रही थे, और जब देखा आओ तुम कामे धंधे हम झगड़ा ही करे रही तोहरे चक्कर में। अरे तो हम का कहित कि तू हमरे खातिर अपने मनसेधू जिन प्यार करा? तोहरे प्यार में तो हम उनका छोड़ दे, उनसे तो हम प्यार ही मोहब्बत नहीं करी थे। तो उसे जितना लगाओ तो उनसे कुछ नहीं रहा, समझा? ई तोहार टेंशन है, समझ गऊ कि नहीं? हम तोहका नाई कहे यही कि तू अपने मनसेधू से प्रेम जिन करा। हम कुल नहीं जान, शादी करब, तो शादी करब अब। तो हम कहाँ कहा था कि शादी न करब? रुकी रहा, लेकिन 1-2 साल और रुकी रहा तू। 1-2 साल रुकी रही, चाहे मार डाल, मार आदमी, चाहे जौन कर जाए, तू मोहब्बत ही हमसे नहीं करता, प्यार ही नहीं करे। देखा, हम तोसे प्रेम बहुत करी थी, लेकिन हमरे पास कुछ मजबूरी है अबे। अबे हम तोसे बियाह ना कर सकी। कवन तोहार मजबूरी है, बतावा? कुछ समझा हम सब करा। नहीं जानी, कल के कल शादी हमसे साथे करत हूँ, नहीं तोहे चक्कर में हम जहर खाई के मर जाबे। तू जहर खा चाहे माहुर खा, हमसे ऐसी मतलब नाही बा, समझ गया कि ना? मर जा चाहे जौन हुई जा। तब पहले जब सोचा ना आई कि तब तो ये खूब मिलाई मिलाई यार, फलाना मेहरा बड़ी निकी है, प्यार कैले ना, प्यार करे में अच्छा लगा, शादी करे में फाटा था क्या यार? हम तोसे हम इना कहा था कि शादी न करब, लेकिन तोका कहा था हमका कुछ समय चाहिए। हम समय में न लेबै, कल के कल शादी न होए, जहर खाई पक्का है, मर जा तोरे चक्कर में। तो शादी ना, अब हम कही देते हैं ना, हम तोसे शादी बहिन ना करब तो ना करब। अगर हम मरे ना तू फंसे ना। जा मर जा, भाग यहाँ से। दिमाग खराब कर दे है हमार। दहिजरू के नाती, ये बड़े प्यार से प्यार करे तो कहे शादी करे, हमका मार के भाग ले। ये कहत रहन तोरे साथे निभाउब, अपन आदमी छोड़ दे, सब कुछ छोड़ दे, इनके चक्कर में न बियाह करी न शादी। हम कौनो नया घर के नवा घर खोई के बतावा, मार के चल देहन। हाँ, मजा मारे के रहन तो गजब फुसलात रहन, भैया बाबू सोना। सही कहे, हाँ पुरनियन, प्यार के नाम धोखा है।